चला जल्दी, चला निकला। चला यार जोशी यार, जब धोती ना संभर जाता तो मेहरारू का संभरबे बियाह के बाद। चला। आ गए हैं बनारसी साड़ी आपके गांव में, आपके शहर में। जेकरे पास मा आवाज जात हो, चाहे खेत में हो, चाहे सिवान में हो, आ जा लइ ला नंबर 1 के साड़ी। एकदम झमकउआ, एकदम लपकउआ। आ जा भैया साड़ी लइ ला, कमर चपकउआ। ये साड़ी आपको कतौ न मिले पूरे यूपी में। का बे रुका, साड़ी लेबे? तोका मेहरारू देखात है क्या? ना भैया, हमका मेहरारू ना, हमका होमे देखाता है। कौन में देखात है? अरे गाँव के यार बिगड़ा लड़का देखाता है तू भाई। यार भैया, मेहरारू ना देखाता, हमका मान ले कौनो नौटंकी में नाचत हुए साड़ी पहनते होबे। अरे यार, तोका हम नौटंकी के नचनिया देखात है? ना भैया, हमका नगाड़ा सेंके वाले देखाता है तू। कम बोला थोड़ के, ठीक है ना? यार भाई, मेहरारू ना लगता, मतलब उन्हें मेहरारू के सड़िया ले सकत है पहिने बरे। अरे यार भाई, जब बियाह ना भत कहाँ से मेहरारू के लेब? रड़ुआ जिंदगी है बेचारे के, मतलब शादी से उम्मीद धोए उठा है अपन तो, है ना? अब ना होता है तो का करी? कुछ कमी होए दोस्त? कम बोला, ठीक है ना? अजीब आदमी है यार। कल भी सदिये करबे तो सड़िये ले ले। अरे यार, जब अगुए ना आवत है भैया, सदिया कहाँ से करब हम? हटा यार, बेकार है ये। झंड मनई है, चला चली भाई आगे देखिए। वो आ गया जलेब नमक छिड़के, हाँ, तू दू जने। चल बे यार, लगत है गांजा उंजा पे है, चला एकरे मुँहे लागे बेकार है यार। चला जा, जौन करे आया ना, मैं बताओ। जा तू अपन रड़ुआ जिंदगी बितावा, जा। तू हरदम मोबाइलिया गुचुर गुचुर चलावत रहत हू, काम धाम है कि नाहीं? अबहीं दुपहरे कहीं खेते में आए बाटू, घास नहीं बिनइ के। एक से बढ़कर एक साड़ी आपके गांव में आ गया है, आ जाइए। गुन्नू पापा। हाँ। साड़ी वाला, अब हमका साड़ी खरीद दे। हाँ, अब साड़ी खरीद दी तो का है? ई फेरी ओरी वाली साड़ी नहीं लेके आए। सही बात, तू आवा तो पहले हम बताई। अरे हम कहा था साड़ी ना लेके आए, दिमाग ना खराब करा। आवा ले ले हमार साड़ी, गाँव पहुँच जाबू एक दांत, पूरा पड़ोसिन जरिए यहाँ गाँव का है। ए साड़ी वाले भैया, यहाँ आवा। अरे यार, ए भैया, पागल, यहाँ जा यार तू भाई। अरे भाई, नंबर 1 ब्रांडेड पूरी कंपनी की साड़ी है, खोलो हो, दिखाओ भाई। नंबर 1 पूरा जान ला, मशीन से नहीं छपी साड़ी है। अरे हाँ, तू फैक्ट्री लगा ले है यार ना, ऐसा बात करता है। भौजी, एक बार पहिर लेबू ना, जहाँ जाबू मजाक ना करते, पूरा लौंडा सारे बेहोश हो जाइए। देख ले, ब्रांडेड कंपनी। खोल के सड़िया दिखावा। भैया। भौजी, एका पहनबू त लौंडे आत्महत्या कर लेंगे। एक काम करा भाई, एका सब रख ला यार, ना चाही इनका। इनका कहे दे, उहे लहंगवा दिखावा, हम उहे लेब। लहंगा नहीं के दिखाओ भाई। इनका कहे दे, कुछ खरीदते नहीं। ई लहंगा ऐसा है, अगर एक बार अगर पहिर लेबू ना, तो ओका दुआरे जान ला झाड़ू लगावे के ना पड़े। सही में? हाँ, एकदम नंबर 1 का, अगर पूरा जान ला रोड पूरा साफ कर दे पूरा। अरे तो यार भैया, कौन है झाड़ू लगउबे करती, हम लगाई झाड़ू। तो तोका आसान ना होई जाए। ला देखा। ले ले भौजी, आपको सस्ता लाग गया, एकदम ब्रांडेड माल है, ले देखा। ब्रांडेड नहीं साहब, वह ट्रक सड़क पलटी रही, सो उठा लाया है। अरे तो हाँ दादा ट्रक चलावत हाँ पलटी है ना, ऐसे बात करता है तू। फेरी वाले अक्सर ऐसे माल हेरत हैं। अरे नंबर 1 भाई, पहिर लेबू एक दाई ना, पूरे मोहल्ला जान ला खाली होई गई। क्वालिटी देखो भैया, निकाल क्वालिटी देखा यार। अरे देखाउबे, हम का देखब? साड़ी देखा। गुन्नू पापा। हाँ। सड़िए जमत बिया ना? तोहरे ऊपर तो चाहे जौन लई लेबू, सब एकदम मान के चला बेकार ही लागे। अरे मतलब नीक लागे। ज्यादा ना दिमाग ना खराब करे, हम बता देते। के हैं भौजी? ए हमार पति हैं। हम कही तो भाई हैं। काहे? उहे कुछ नहीं, जो खरीदत नहीं ना, बेरोजगार हैं का? अरे तो यार रोजगार है का करी, इनका साड़ी न साड़ी हम लाई दे दी। एका देखा भौजी। भौजी अगर बेरोजगार हो तो इनका कह दे अंडा संडा बेचे भाई, 10 रुपये का है अंडा। एक बात बताई, तू आपे साड़ी बेचा या साड़ी बेचा, हियाँ रोजगार जिन देवावा केहू को, बता देता ही। ई साड़ी देखा, एका साड़ी अगर एका पहिरत यह ना, तो जान ला जौने रोड के तू जाबू ना, पूरा रोड सब छोड़ के हट जइहें, तोका पहले जाए दइहें। अरे यार, कौनो ट्रैफिक के ऊ ना वहीं बत्ती, समझा कि नहीं? इस तरह साड़ी जिन द्या ना, रोड पूरा साफ रहत, का मतलब है? तू शांत रहबा कि नहीं? ले, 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 भुंजाई ले। कै रुपये के देबे भैया? ई भौजी? हाँ। कहाँ गए हो? या बा यार, तोका ना मिलत। 71, 88, लमसम, बाबूजी, ये 4000 का है, आपका 3000 का लाग जाए। का हो? हाँ। यार, 71, 88 के मतलब, ई कैसे 4000 बनाए दे, हमरे समझ में ना आवत। वो तो भैया साड़ी नंबर रहत ना। उ सब हमार सब कोड रहत भैया, जानता है। अरे, यही कोडवई में तो अच्छा खासा रेट हूल देत है। अरे यार, भौजी के ऊपर एकदम नंबर 1 जचे, एकदम मलिका शेरावत लगबू। एक काम करा भाई, 2000 रुपया अगर देत हो तो दइ दे। ए, यहाँ एकदम चिरकुटे का है यार। अरे यार, ई 4000 लाए साड़ी बा। अरे तो यार, पहिरे के बाद क्वालिटी देख के ऊपर देखा। हम कहते तोका रेट भाव करे ना, तू ना करा करा। अले कैले रेट भाव, बड़की रेट भाव वाली बनी बा। नंबर 1 जचे भौजी तोरो, नंबर 1 पूरा जान ले। इनका कुछ पता निशा ना रहत। तो सही सही दाम बतावा, फिर इहे लइ ली। सही सही ले भाई, ज्यादा हो तो यार 10 रुपया और कम कर दे, और का बताई? हाँ, 10 रुपया हुआ कौनो हुआ खैरात ना। 1500 के दे तो लइ ली। का भौजी तू ले ले, पूरी जमाना खींच ले हमार, 1500 की साड़ी आई। तो? ये बतावत है, हमका 3100 खरीद मिले, लेकिन तोका हम अपन नुकसान के जान ला 3000 देत ही। तो कहाँ यार तू खरीद के लाई ना भैया, का तो वही चोरी के माल आ लेके आया। चोरी माल आई? तो? तो दिमाग खराब है, कहेंगे समझावा भौजी। तो 1500 रुपये के देबे कि ना? अगर इस तरह पति घर में रहिए ना, जिंदगी कबो तू शौक सिंगार ना कर पबू, जान ले। अरे यार, जरूरी ना है ना, ठीक है, जितना करत नहीं वह बहुत है। अरे मेहरारू के ऊपर भैया पूरा शौक सिंगार उनका जान ला शोभा है। अरे इतना शोभा ना कह दे कि आदमी को शोभा बिगड़ जाए। अब आपन शकल देखा, इनका शकल देखा भाई, इनके शकल ऊपर तो हमारी साड़ी नंबर 1 लागे, को भाई? ये चीज हम तो बहिने से कहवइये रहे, कहा था बतावा, ई 3000 ला बतावा साड़ी है। पहले हमर इनके ला तुहू ना रहे, पता ना कैसे बियाह कैली। पहले हमर सुना, शकल के ऊपर ना जा, ठीक है? रोज फेयर लवली लगाए, लेकिन गोरात ना, का करिए अब हम यार? अच्छा। एक काम करा, कुसली के तेल लगाओ, गोराई जाबे तू। ले ले भौजी, ये सही है साड़ी। और हाँ, साड़ी देखे थोड़ा। नहीं, ये पसंद आए बा, ये लेबे, मगर 1500 रुपये देब। यार, घाटा में जाए ढेर। अरे, कवन घाटा यार, चोरी के माल घाटा नहीं होत, लइ जा। पैसा दे दे। ना तो हाँ, ना हमारे भौजी, 2500 लागे बस एक है। भैया, 1500 रुपया। अरे भैया, भौजी एक बार साड़ी पहिर लेई है ना, पूरा लौंडे इनका निहारे लगी हैं। एक काम करा भैया, एक साड़ी आपे लइ जा। का भा? असल में अगर इनका सारा लौंडा निहारत रही हैं और हम निहारत निहारत जौन आटे कौनो निखार लइ गए तो हम ये कटहर छोलत रह जाब। को कटहर फरे लाग भाई? हाँ, फूल लाग है। अरे यार, फूल फल का हम बात ना करते ही। अरे भैया, जमे जमे भौजी के। ई वाली साड़ी देखा भौजी। अरे यार, ये साड़ी देखा, पूरे भौजी हमें जवान लगी हैं यार। तो का बुढ़ाई गया का बे? अरे नहीं भैया, हमारा का मतलब यार, भौजी जान ला 18 साल के एकदम लगी हैं, पूरा एकदम नंबर 1 ब्रांड। एक बात बताई, ई लाल लाल हमका अच्छी ना लागत बा। अरे भौजी, एक बार पहिर लेबू ना, तो ये कहीं खतरा आ गया है। एक काम करा यार, एक सही रेट बतावा और दे, देखो तो नहीं लेके निकरा पर। वो हमका पसंदो ना बा वैसे। और देख ले है। जब जौन पसंद करे रहो तो पसंद पहले से खराब कर चुकी है तू भौजी। यार, बार बार एक ही चीज ना दोहराया, बता देते ही। बात सही कहा था भाई, जवन मेन पसंद करे रहा, वो पसंद सही ना भा, अब साड़ी पसंद आते यार। अरे, बहुत मेन पसंद तू यहाँ पसंद करावे आया। चल अच्छा, 1500 रुपया दे, सड़िया का ले लेते ही हम। 1500 में तो यार घाटा लागी। अरे लावा, बोहनी के टाइम है यार, खिच खिच ना करे का हमका तोहका। अरे यार, 1500 भाई, यार, जैसे लग रहा चपक गया है पूरा। भैया, चपकी रहत है। ए गुन्नू भाई, पैसवा ढेर ले बेटा, इकट्ठे और ले ली। अरे, चली, चली ना वहीं। अहा, अहा, अहा। चलिए, थोड़े लहंगा। अरे यार भाई, ना चाही भैया। यार, ज्यादा महंग नहीं ने। अरे, कितने के है? 4000। हाँ, 4000 महंगा ही ना आए बा। अरे भैया, लहंगा जब महंगा ही ना रहे तो का मतलब लहंगा ही के? ना चाही यार भैया, लइके जा तू। चलो भाई, पैक कर लो, चलिए। बंद करा यार, तो बंद है ना होती है कि चैन, तो पैंट के चैन कैसे बंद कर सो बे? चला। का काका, साड़ी वाड़ी लेबे? का करब साड़ी यार भैया, मूड खराब है, फालतू न बोला। का भा? का करब सड़िया, हम का दे, मेहरारू छोड़ के चली गई हमारे। अरे ले ले, मान ला फिर तो आए मेहरारुआ यार। बुढ़ाई जाए फिर चली शादी करी यार, बतावत हा तू। तोका शादी करे ना करत ही हम। हाँ। उहे मेहररुआ आए भैया, जब सड़िया ले लेबे, बतउबे तो ना आए दौड़ के। मतलब सड़िया ले ले तो लालच मारा चली आए। हाँ। अब पता नहीं कहाँ के कहाँ नहीं। खड़ी रहो। फिर तो मूड ऐसे खराब है, फालतू ना वो करू। लेबे ना फिर? अरे यार भैया, का करब एकला के? अब तोका बताओ, तो मेहरारू छोड़ के चली गया तो का करी, चली गाँव गाँव पर के टहरी है का हम? अरे काका, गाँव पैर पैर जिन टहरा। हाँ। एक दाँव ले लेबे, अगर मेहरारू दे देबे तो मेहरारू पहले के बाद हीरोइन लागे एकदम। उ चार लड़किया के महतारी या हीरोइन लागे यार, बताओ तो पहले तो। चला यार, लेइहे ना काका। काका। हाँ। काका हो। हाँ, बताओ बे। काका। अरे काका, काका का जीरा चीर डावा हमारे। कहा तो एक, कहाँ गई काकी? फिर हमारा मूड खराब करता है। का भा? दिमाग खराब जिन करा, भाग जा, जा हियाँ से, बता देता ही हम। चला यार, मेहरारू छोड़ गए है, इसी टेंशन में है, आओ चला। ए, तो मूड ऐसे खराब है यार। चला यार, साउथ के विलेन लागत ना एकदम। ए बंगाल की खाड़ी, आ गई बनारसी साड़ी, पहन के जा आड़ी बाड़ी। ए, रुका, तू दू जने एकी कहाँ साटे चलावत है? अरे, वो बहन जी साड़ी लेइहैं यार। अरे, साड़ी लेइहैं तो ओकी मेन गेटवा घूम के आवा, एकी कहाँ दावे चलावत है? ए, एकी आ, ये कौनो गलत किन का? गलत केहे ना, ई रास्ता थोड़ी है, मेन गेटवा लगा है, ओकी जा आवा। अरे यार, इतना राजा ना हो गया हो, लेइहैं। अरे नाही यार, ओकी जा पहले घूम के आवा। अरे आइए तो आइए यार, अब आवे दे ना। अरे ए यार, ओकी भैया। घूम के चलावत का हो जाए? ए भैया, आवे दे। एक से बढ़ के एक साड़ी है यार तो। का लेहे आ भैया? अरे साड़ी ले ले, एकदम बढ़िया। लहंगा है, साड़ी है। निकाला देखी। ई जौन साड़ी है, अगर एक आप कतौ भी पहिर के जात यह, हाँ। जान ला एकदम नंबर एक के तोरे ऊपर जचे। लावा दा देखी तनी के। या बा देखा। ई साड़ी देखा, अपने मार्केट में अपने नया आया, अपने यूपी में ही। नया तो ना लागत बा। आई नया ना तो का लागत है? अरे हमरे कहे के मतलब है, हमार के साड़ी हम पहिन चुकी यही। अच्छा, ई कहाँ वाला है हो लहंगा ई? आगरा वाला। हाँ, आगरा का लहंगा है। अगर एक पहिर के जात गया लाल किला देखे जैसे ना। हाँ। लेकिन यार, तो आगरा में लाल किला ना है ना यार, ना? ताजमहल है। एक पहिर ताजमहल देखे जाती है ना, विश्वास मान ला ताजमहल ना देखी, लेकिन सब तोहिन देखिहैं। ई बतावा, लहंगा पहिर के हम हुआँ जाब आगरा? अरे ले, लहंगा है बहुत महंगा। लहंगा वहंगा बियाहे में पहिरे के लीन जा, तोका इहो पता है कि नाहीं? के या कहा था बियाहे में पहिरा जात है? अच्छा, ई बताओ कितने का है? ज्यादा का हो, हमका ऊपर ना बढ़ावे क्या, बस एक तोका मिले 3000 का है। अबे 3000 रुपया कम ही है का? अबे यार, इनका समझाओ भाई, तू ही नहीं यार। अब हमका से खरीद मिला, कुछ कमात तो है ये। नाहीं, हम लेबे न करब ओका। सड़िया कैसे है ई? ये वाला? हाँ। यह है 3150, मान ले 3150, मान ले मैं माइनस कर दिया 25, 25 मान ले वो हो गया जीएसटी, 3100 का है साड़ी। अरे भगवान, तोहार सड़िया के सब ऐसे रेटवा हाई फाई बाटे। अरे सड़ियो देखत या, एक बार पे अगर रोडे चलबू ना, विश्वास मान ला का आरी बगली केहू नजर नहीं आए। ये आटे का अथी पोथा वाली साड़ी, लाल बहू। लाल बहू? हाँ, नया कंपनी चली है लाल बहू। कपड़ो ठीक है, लेकिन रेटवे तू बहुत हाई फाई बतावत है सब। है वो वाला देखा भाई, तो वाला, अरे लड़ंकी बहू। ये कौन साड़ी है? अरे नंबर एक ब्रांड साड़ी है एकदम, लड़ंकी बहू। देख ले। एका पहिरे बाद फिर लड़ती होइहैं। अरे नाम है एका लड़ंकी बहू। अच्छा। चलो ठीक है, ये लहंगवा हमका पसंद है, अगर देत हुआ सही रेट से तो ये दई दे। अरे सही रेट से देते ही, चला छोड़ा तू 2000 दे, मारा गोली का हो। हाँ, और का? अरे दिखा दे घरे वाले क्यों, दिखा दे तो अब जा। हाँ ठीक है, ले जाते। चला 2000 धंधा हो जाए अपन, ठीक रहे बैठे का। हाँ, ना ले भैया, रख ले का। का भा? घरे वाले मना करता हैं। अरे, 2000 देते, कौन मना करता कहता बिना? महंगा बा ना। 2000 महंग लागत है? हाँ। अरे, तो 1500 दे दे, हम का बताई? खरीदबे ना करिहैं हमका। 1500 में दिक्कत है? हाँ। एक काम करा, 1000 रुपये दे दे, अब 1000 से ज्यादा कम न कइ पाउब हम। पैसवा ना बा घर में, कहाँ से लइ लेई हम? एक काम करे भाई, चला घरे का सब भरा। रुक जा, एक काम करा, 500 रुपया के देब, अब बेसी कम एक पैसा न हो, हम जौन का साफ बताई, लास्ट बात आई, मैं 500 रुपया, बेसी सस्ता कतो न मिले तोहका। हमका लेन के नाय बा। 250 दे दे कम से कम। हम लेबे ना करब ना, जब खरीदबे ना करिहैं त का करी हम, कहाँ से दे देई? तो एक काम कर, तो ले जा, फ्री में ले जाएगा। एक मेहरारू देखे के बाद जौन फ्री फ्री में बाँटत है ना, ई आदत छोड़ दे आप। हाँ, तो का करी बतावा तो, जब कुछ ले ही ना रहते, इतना सामान का करे, मैं इतना मारू, आहड़ बाहड़ कर दूँ, चिरई खोंथा कर दूँ पूरा। अरे, तो बिना कौनो चीज देखे लीन जात का? देख तो ले, पूरा छितराइ दू। अब कहत यह ना लेब, चले कसम की आई हम। अरे, तो भर ला वैसे तो, का तो बिकात ना, सब जना कैसे लेके टहरत हा, यूं भर ला वैसे। अरे यार, तू यार कौने घरे आई ये यार, तो बटोरा भाई। हमारे गत्तवा हेमक वे खोखो का होइए। ले न दे के चली आई है सब्जी मुँह बनाए का होती। देख ले भाई, देख ले ना, मेरा काम इहे रहत है। पूरी दुकान के सारा धोती खोलाए लेई है, पसंद एको नहीं आई। भरी अब हम, पता ना इनका सभी कैसे धोती चाही। चला, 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 निकला। चला यार, दोस्ती यार, जब धोती ना संभर जाता, तो मेहरारू का संभर बियाह के बाद। चला।